आप सभी के नमस्कार और हमारे नए ब्लॉग में आप सबके स्वागत बाटे। इस समय हम आई बाटी अपने मशीनी पे और आप सबके दिखावे चाहते हैं कि पीछे बारिश के मौसम के नाते इतना घास होइ गए बाटे है कि पहले आपके कुछ दिन पहले हम लगभग 2-3 महीना पहले आपके दिखा रहे, इतनी घास ना रही जितनी अब घास होइ गई बा। फिलहाल दवाई डारी रही, लेकिन दवाई के भी कोनो विशेष असर ना पड़े पे। बरहा में आप देख सकत हैं, आपके देखावे के प्रयास करते ही है। एमे दवाई डारी गई रही, नाते थोड़ा जल गए बाटे, काहे से घास दूसर रही है और जेका दूब बोल जाते हैं अपने देसी भाषा में। तो दूब जौन है जली गए बढ़िया से, लेकिन जौन बढ़िया थोड़ा सा ज़्यादा मजबूत घास होत है ना, ओकर जले में थोड़ा सा समय लागत। आप देख सकते हैं पूरा एकदम छापे बाटे और ई घास जाए में थोड़ा समय लागत है। और सब कहन कि थोड़ा दवाई फिर से डाल दे, लेकिन हमके अब कोनो मतलब ना आइबे। जहाँ हमसे एक आवे जाए के बा बरहा में, वह हमसे साफ कइ दिए बाटी, कम से कम आवे जाए के रास्ता। और केहू के कुछ मतलब कोनो जानवर काटे पीटे नहीं, जैसे सांप, कीड़ा, बिच्छी, गोजर जो भी है, और इतना बचाव करे के पड़ जात है। और इंजने के लगे भी लगभग हमसे पानी टंकी आप देखत हैं, उहूँ दवाई डारे रहे, उहूँ साफ सफाई बा। लेकिन जहाँ तक नाई दवाई जैसे पड़ पाए बे, जौन मजबूत घास रही, तो जली नाई पाए बे, बाकी जरी गए बे घास। और थोड़ा सा हमार धान भी नुकसान कइ दिए बाटे नील गाय, वो आप सबके दिखावे चाहते, पता नहीं आप सबके सही से दिखाए कि नाई, देखत हैं, थोड़ा बहुत चर ले बाटे। और पीछे आप देख सकत हैं कि थोड़ा ऊंचा ऊंचा पेड़ दिखात बाटे, ये नीचे में देखत हैं या जहाँ अंगुरी दिखावत है, ये थोड़ा सा चरे हैं। तो थोड़ा बहुत नुकसान भी बा, कतो फायदा भी बा। और झटका मशीन लगे के नाते थोड़ा बचाव बाटे है, अगर झटका मशीन ना होते तब ये नुकसान हो जाते। तो झटका मशीन लागे के नाते बचाव बा ही नाते, तो आप सबके ये दिखावे के प्रयास रहा। अगला वीडियो हम आपके लगे जरूर लेके आउबे। तब तक एक नए टॉपिक के साथ, एक नए बात व्यवहार के साथ, एक नए भाव के साथ आपके सामने हम आई। तब तक के लिए जय श्री राम, जय हनुमान, जय जय श्री राम।